उनके तू और भड़कैले बलम, 100 नंबर बोलैबे। ससुरे से नैहर ना जइबे बलम, 100 नंबर बोलैबे। जो तोहरे भाभी जी करेनी झगड़वा रे, जो तोहरे भाभी जी करेनी झगड़वा, उन्हें तू और भड़कैला पिया जी, 100 नंबर बोलैबे। ससुरे से नैहर ना जइबे सजन, 100 नंबर बोलैबे। तोहके हम जेल करैबे पिया हो, 100 नंबर बोलैबे। तुहसे ई चक्की पिसवैबे पिया हो, 100 नंबर बोलैबे। जो तोहरे बहिनी हमें गरियावे, जो तोहरे बहिनी हमें गरियावे, उन्हें तू नाही समझैला बलम, 100 नंबर बोलैबे। ससुरे से नैहर ना जइबे बलम, 100 नंबर बोलैबे। तोहके हम जेल करवैबे बलम, 100 नंबर बोलैबे। तोहके हम जेल करवैबे बलम, 100 नंबर बोलवैबे। ससुरे से नैहर ना जइबे बलम, 100 नंबर बोलवैबे। तुहके हम जेल करवैबे बलम, 100 नंबर बोलवैबे। और का कहे भैया बाबू लोग ना, ठंडिया में कमवा चाहे जवन करे के पड़त है ना, लेकिन एक चीज के फायदा है। रामो राम कहत है, दूध दही के बहुत फायदा है, बड़ा खाए में मजा आवत है ठंडी में। घी खट्टा नाहीं हो दहिया वहिया। राम जाने सिर्फ भात और रोटी बनाइत है और दूध गरमा लेत है, एक भगोना लइके बैठ जाइत है, रोटी तूर के में सिखौली भर लीत है, और उहे गबर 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 खाए पूरा पेट भर के एकदम टुल्ल हो जाइत है। ओकरे बाद पसर जाइत है, कम से कम 2 घंटा बादे कहूँ हम उठित है भैया बाबू लोग। यही नाते हम भैंसिया राखे, देखा थे कितना बड़ा थन बा हमरे भैंसिया का। हाँ, ये सब जरी टोना नजर दे देते हमरे भैंसिया का है। हाँ, अब भैया बाबू लोग, अगर तोहरा सबके दूध दही खाए के होई ना तो बताई दियो, लाके दे दियो, ना तो आके ले जाओ भैया बाबू लोग। अरे हमारे जिज्जी, दुधवा दुहबो दादा कि नाई? अरे हो देखा दादा, हम तो देखबे नहीं करे ना गवा। एक बाल्टी दूध दुहो हमारे जिज्जी हो, और एक आध बाल्टी लाई का हो? अभी रत्ता तो बड़ा थरहा बाटे, दुधवा कोरी में भरा बाटे। कहो जिज्जी। ले नजराई दियो, नजराई दियो, देखनैया घुघटा भतार काटवा आज मंगरे हुए हैं, नजराई दियो। हमरे भैंस थना वना देख के माई नहीं के आए। अरे हमार ददई हो, कुल कुल भतार काटिया नजराई देती, हमरे भैंस थना सुसुक जाता है, दुधवा नहीं देता, मने करत धरत है तो तब बड़ा थन नहीं रही माई नहीं के आए। चाहे हम एक बाल्टी दूध दुही, चाहे दुइ बाल्टी दूध दुही, हाँ, तोहरा सबसे का जात है, हाँ? तोहरा सब देख के सोझात नाहीं हो हमरे भैंसी के ना हम्मे। कुल भतार काटी आवत ही, कुल मिली कहत ही कि अरे बड़की जिज्जी तोहरे भैंसी बहुत बड़ा थन बाटे हो, तोहरे भैंसी बड़ी दमकर या। अरे ये भतार काट लुए, तोहरे सबसे ये कहत है कि मने अतरा मेहनत से हम जर मर के खियावत है, कुल करत है, है, तो थन नहीं काढ़ी हो, अत्ता बड़ा थन नहीं काढ़ी भतार काट लुए, हाँ? तो हम चाहे दूध खाई, चाहे जवन खाई, घिउ सिक्के रहे, तोहरे सबसे का जात है, हैं? हाँ? अरे हमार जिज्जी, का हमार नाहीं मतलब, हमार जिज्जी हम नजराए नाहीं है। हम कहन कि एक पौवा दुधवा दे दिया तू, जल्दी चाय बना लेत हमार जिज्जी, और कौन में बात बाटा है। जा हमार जिज्जी, बहुत गलत आरोप लगाओ हमार जिज्जी, हम तू ऐसा नाहीं जानत रहन। अब भतार काटा कहा तोहर मतलब नहीं रहे, और तन नजराए दिहु, टोक दिहु आए। अरे तू दुधवा ले रहा तो दूध ले दे हो, तू कहा तू बड़की जिज्जी हो, और एक पौवा दूध दे दे, तू चाहिए मंगा ले, अरे हम पैसा ना ली, तू इसे दे दी बहिनी हो। लेकिन का करे हमरे भैंसी नजराए दिहु मंगरे, का करे नजराए दिहु रे दादा? अब हम कहाँ कहाँ जाई भभूत फुकावे अपने भैंसी के लिए मोरे बप्पा? अब नैहरे जाए के परी भभूत फुकाए रे बपई। माथे कुल भतरा काटे हमरे भैंसी के नजरा नजरा खा लिया थाई, खा लिया थाई। जाने भगवान कहा थी देखना चुपचाप मार के चले जाई, हम तोहार भलाई बाटे। नहीं तो गऊ जाने अगर दुधवा दुहक छोड़ के हम उठ गए ना, तो जाने भगवान अक्को करम नहीं छोड़ब, अक्को करम नहीं छोड़ब, बताए जाते हैं, भाग जा हमरा के समना सा। ठीक बाटे बड़की जिज्जी, हम चले जाते हैं दादा। आज के बाद तोहरे घर में कान पकड़ के देते जिंदगी में ना आए, जिंदगी में। हाँ, जवन तू हमरे ऊपर इतना बड़ा इल्जाम लगाए दिहु रे मोरे बप्पा, वो भी नजर टोना का हाय रे दादा, हम कहाँ चिल्लू भर पानी में डूब के मर जाए रे मोरे बप्पा ई। अरे हमारे जिज्जी, हम तुहें सोचे ना रहन, तू हमरे ऊपर इतना बड़ा इल्जाम लगाए देबू रे मोरी मैया। हमार करेजवा फाट जात बा रे बप्पा। अरे ये घुघटारा भतार काटो करिए ठो, करेजवा फाट जात बा ना, जा डॉक्टर के सिवाई लिया, सिवाल ना जब भतारे सिवाई लिया, हैं।